भैया, अच्छा हो ना? हाँ, ये कितने क हौ? बढ़िया हो। हाँ? कितने क हौ? ई? हाँ। अरे, ई 1000 के हो। हो 500 के। 1000 के? हाँ। चलो, वैसे भी 1000 लायक हो, सही हो। हाँ, 500 के लिया, 1000 बताई। और है हरवा, ई देख पाऊ ना? हाँ, देखे, रखा, रखा, बढ़िया ई जान तू कितने क हौ? हाँ। 2000 के है। अरे, सोने क हौ कि गिलटे क हौ, 2000 क हौ? इतना बड़ा सोने के 2000 में मिले का? तो वैसे तो बतावा था 2000 के, हमारे सब को 300-300 मिला था। ई तो एकदम राइट दमवा बताई देस। लेकिन यहाँ बहुत महंग देत ही, जानू। तो बताओ तो हम वहीं से मंगा ली हो। कनवा में के, या देखा, एमा कनवा उनवा में कुल हो ना, कनवा में रहा था, मंगटिकौ रहा था, हाथ में मेहंदियो रहा था, 350 में देते हैं। चला, चला, वैसे फिलहाल सही है। सही है ना? हाँ। हाँ, चला, रख देते हैं कुल ना। समझ गए, कुल बढ़िया से देख ले। सड़िया देखा, ई सड़िया हो गए 3000 के। तू कितना महंगा यार सामान ये लिया है, ई तो हमारे सबको 1100-1200 देत है। अरे, यहाँ मालूम है, बहुत महंगा, तब हम कहे एक महीना कमाई पूरा तोहे समनिये लिया देब। देखा, तो हमें लिया चला होता तो हम एक महीना के कमाई में तोहे 15 दिन खर्चो बचा। अरे छोड़बू, आई हम एक दिन तू करवा चौथ भूखबू तो तोहे बिना का कंजूसी थोड़ी करब हम। हाँ, तब के नाते हार और ओकरे बाद कुल चीज ले ले। चला। ब्लाउजवा है सही सिए हो? हाँ, ब्लाउज कितना सिए है बा? एकर? हाँ। ज्यादा नहीं, बस 500 ले रहा। 500? हाँ, वो हला रखा। और यही देखा, ई कुल समनिया, ई पूजा वाला देखा, एकदम एक कुल लगा हो, इतना बढ़िया थरिया लिया है, देखा तो। हाँ, सही है। वही कितने क हौ? अरे, ई ज्यादा नहीं, 1000 रुपये का। तू चढ़ाए बढ़ाए के बोलते है या कि दमो उतना हो, ये हमारी कोर्स थरिया बहुत ज्यादा 250-300 देते हैं। अरे, इतना बढ़िया देखा यार, कितना बढ़िया बनाया है। अरे, कितना बढ़िया है ये वाला। पीतल बनाए के पीतल में, ओकर बाद खाली थरिया में चपकाए दे है। अरे। ई हमारे सब को 250-300 देत है। तू इतना महंगा महंगा तू तो सामान लिया अब ना बताए, भला ले जा, कुल रखा जाए, अब सामान कुल आएगी ना, ला ले जा, धरा, धरा, कुल ले जा। हे, देखा किताब है। का बच्ची गजोधर? हाँ? केकर फोन आई है? 1 मिनट कक्का बैठा, बतावत है। ई करवा चौथ के सामान लेके आए। हेलो, हाँ, डार्लिंग, डार्लिंग। हाँ, करवा चौथ आइ गया हो कक्का ना, तब एक नाते। डार्लिंग, डार्लिंग कैसन कहत है? ई बतावा, ई कवन रही कहत हो, "हेलो डार्लिंग, हाँ हमारे जान, क्या कर रहे हो?" के रहा ई? अरे, वो रॉन्ग नंबर रहा होए। रॉन्ग नंबर रहा ना? हाँ। ई रॉन्ग नंबर रहा। हाँ। और जो हम बोलत काहे फोन काट देहे? अरे बच्ची, हम गलत टाइम पे आइए का? नहीं, नहीं कक्का, ये देखा ना, अपनो पतोहू बिना जाए सामान उमान ले ले, एकदम देखत है, कुल चीज लियाई दे सामान हम मेहरारू बिना अपने। हाँ, केथा बिना है समनिया? करवा चौथ है राजू। हाँ। और का, बिहान करवा चौथ है। बिजी, ब्लैक लिस्ट में नंबर चला गवा। अब तू एक काम कर, घरे में आवा। हाँ? घरे में? हाँ। एक कहावत है, बैठा रहा। आवा। आवा, आराम से आवा, आराम से आवा। अरे, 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 जानू, जानू। अब बतावा, फोन के कर रहा? फोन के कर रहा? अरे, पता ना के कर, हम देवती तब न जानी। ये बता, बगैर जाने सुने कैसे डार्लिंग जानू करे? अरे, बस कर रे, अरे भाई रे, गोड़वा टूट गया रे। हाँ तो अरे, दवा टूट गया। हाथो टूट के बचा बा? हाँ। टूट गया ना? अरे, बताओ रे, फूट गया रे, राम रे राम। अब चला, चला। रहा है, अब रहा आराम से, सुता रहा। अरे बप्पा, अरे बप्पा। कब रहो? अरे पतोहू। हाँ। अरे, कैसे नमाज बहुत आवत रहल अंदर में से? उ का हो ना, कौन का सुई दवाई करत रहे। अब हम अपन सुई दवाई कर चुका है, बहन डॉक्टर आई हैं, तब एकदम बढ़िया से इलाज करके सुई दवाई करी है, तब बाहर निकली है। मतलब तू करवा चौथ मनाए दू का? अरे मनाए कहाँ, मनाए भए हाँ। हाँ। अब मनाए भए हाँ। हे समनिया हमें दे दे तू ते तब। जा बक समनिया, भाग जा, भाग जा। समनिया ले। हमार पतोहिया हमरे बिदा बरत करी न, बरत हो में। मतलब पतोहिया तोहरे बिदा हो? हाँ, वही बिना सामान ले जाई। अच्छा, जैसे तू छीन रहा हो, तो पतोहियो लागे छीन रही हो। का पतोहू ऐसे जिन मोला देखत। अरे नहीं, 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 हम जाती। नहीं, आवा, आवा, दे दे, ले जा। अरे बप्पा, अरे बप्पा, लागत हो गजोधरा बहुत मारेस का ओकर मेहररुआ। अरे बाप रे, तो करवा चौथ ओकर मना देस बड़ा बढ़िया से। लेकिन कुछ भी होए, चलत है अब हम अपने पतोहू के लगे, ओसे कहा, पतोहू, हमरे बिना करवा चौथ भूखा। देखी, अगर भूख जाई तब तो बड़ा मजा आ जाई। का भैया, मजा आ जाई ना? चली। पतोहू। का कहत हा? मस्त लागत हो, लेकिन। लेकिन तू जैसे एकदम जंगली में सुअर बना रहत है, वैसे लागत है। पतोहू, ऐसे बेइज्जती जिन करा। ई कहत रहे, करवा चौथ भूखा हो ना? हाँ। हमरो बिना भूखे हो ना? अपने आदमी भी तो सब भूखा रहत है, गाँव पुर के बुढ़िया बुढ़वा भी तो भूखा रहत है। बकचोद ना है ते। एकदम सही में पागल है, तोर दिमाग ना ने, बुढ़िया भूखे भूखे तो ऊपर चली गई, अभी तक ना आघा ना, अभी तक जीते है। ना भूखी होते, मर गई होता तब सही रहा होता। लेकिन पतोहू, सही बताएं, तोहरे जैसन ये पूरा गाँव में कौनो पतोह ना है। लेकिन तोहरे जैसन छिनरो ये गाँव केहू ना हो। अरे। ये भूत शैतान कहाँ से आ गया? ए भौजी, हमका जो डर है, एक का तू यही का करत है? आय? का करत है? अरे बच्ची, तोर हलतवा के का करे से? हमार मेहरारू, अरे। अरे पतोहू, जिन छुआ, जिन छुआ। बहुत कष्ट में लड़किया लगा। कैसे होल मतिन जनाता? ए भौजी, ई जिन छुआ, का बताई, बहुत बड़ी कहानी एकरे पीछे है। एक नाते हम हमें लागत कतौ पकड़ान होबा, तबे मार खाए होबा। नाही, उ कुल बात ना है। हाँ। जान तू, करवा चौथ है बिहान ना। हाँ, बिहान नहीं, हाँ। आजे हो, आजे सब भूखा बा। आजे हो। आजे हो। तब वो आज हमें मारे से? हाँ। ठीक है, कौनो बात ना है। जैसन करनी वैसन भरनी, जैसे करे हो वैसे मार नहीं भौजी, हाँ। ये दैया पारी मेहरारू के ना एकदम भूखा ही रखब और जाबे न करब घरे। ए भौजी, ए दैया पारी ना जब ना उ तोहके मार सकत है ना, तो उ फोटो ऐसे एक हाथे में ले ले, ओकर बाद ओही में पानी ले, ओही फोटो के हाथवा में ऐसे फोटो ले ले, ओही में पानी ले, ऐसे पी ले, बात तो खत्म। पहले दूर हो, दूर हो, दूर हो। हमरे पतोह लगे सटत है, दूर हो। ए कक्का, रुक जा पहले। तो दूर हो, बात कर। हाँ, दूर है, तू छुआ जिन, हमारा गोड़ में घाव लगा है। ए भौजी, कहत रहे ना, का? दैया पारी ना, करवा चौथ तू हमरे लिए भूखा, तोरे छते पाइब ना, हम तोहे पानी पियाइब अपने हाथे से। इही नाते मारे होए, इही नाते मारे होए, इही नाते मारे होए। पतोहू के हम अपने नाते भुखावत ही, ते अपने नाते भुखवाइबे? जे भी भूखत है ना, अपने आदमी के लिए भूखत है, सबके लिए ना, गाँव पुर के लिए भूखत। तू हमरे लिए भूख जाओ भौजी। तू हमार का है, तोहरे लिए भूख जाई? हाँ? अरे एक दिन बिना आदमी मान लो तू, हम अपन आदमी। सही है, सही है, सही है, सही है। एक नंबर, एक नंबर काम करो पतोहू। ऐसे हम माँ को फोड़ दे, हम बता देते हैं। यहाँ से भाग, भाग। ए कक्का, एक हाथ टूटा, एक जिन तोड़ा, एक खाली घाव लगा, ई हाथ से तोहे पानी पियाई देब हम जानू। हाथ हमार चाहे छै, छै, उसको ऐसे तोड़ देबे, ऐंठ के। ए, गजोधरा। तू आओ हमरे मेहरारू को नहीं कहा। गजोधरा, हाँ? उठ के चला जाओ यहाँ से, तै बीचे में टांग मत लड़ाओ। ए कक्का, आय? तू एक दिन बिना अपने पतोह के हमरे साथे, मतलब, उ का कहते हैं, करवा चौथ मनावे तो खाली बस, ताकि हमार मेहरारू देख के अपने मेहरारू तो कितना अच्छा, मरत हो? ये हमें बतावा। अरे पूछ देसी में। इही नाते मारत होय तोहका, इही नाते तोर फुहरा में छी छी बाबू, बाबू, आज कक्का, सुना ए भौजी, एक दिन बिना तू हमार साथ दे दे, झूठ है, जब तोरे छते पर से ना तोहे हम पानी पियाई तो उ सामने वाला छते पर से हमार मेहरारू देखे ना तो बहुत जले और खूब हमें खुशी आए, ओकर बाद तब हमें ना मारे ओरे ना। तोहरे खुशी के नाते हमें हमार आदमी देखे तो ना हमें मार घर से निकाल दे बारे। ए, तै के एक बार ना, 10 बार, 20 बार कह चुके, यहाँ से चल, निकल, निकल, निकल। तोर यहाँ कौनो काम ना। निकल, नहीं तो मारब, घउगप तोरे मारब। अरे, हाँ, निकल। ए भौजी, देख ले। ना, ना, तनको देख ले ना। का देख ले? बहुत सही। अब जा, अब निकला, अब निकला। निकला, निकला, निकला। चला, ठीक है, छते तू आवा। देखा। अरे, तो हम अपने छते पे जाब, तोरे बाप के छते पे जाब? जवन चंदा मामा निकलिए ना, उ हम छतरी लगाइ लेब, देखबे न करबू। हाँ, चल, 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 भाग, भाग, भाग। अरे, आलन सरऊ कहिया, जवन हो, पतोहू के हमरे पटावे, पतोहू के अपने खाली हम पटाई। पतोहू, ए पतोहू। का छिनरात हा बैठ के, जब बतावे के बतावा, हम जाती काम करे आपन, समझा? ई कहा थी, बस मालूम हो, 5 मिनट बिना खाली हमरे बिना व्रत रखू, बस 5 मिनट बिना। उ देखा ना, केहू केहू के लिए भी रखे, उ केहू के लगबे नहीं करे, कहाँ से उ आदमी के लिए रहा था। आय, न लग पाई। ना हो, कौनो बुढ़ियन से जाता बियाह हुआ कर लेता, बुढ़िया कर देता, भुगते सही रहते। अरे पतोहू, तुम्हें का बताई, तोहरे जैसन हमें ना केहू दिखावे ना करे, पूरा गौवा, पूरा और तोहरे जैसन नीच बुढ़वा हमें ना केहू ना देखात कि हाँ, तू कितना बड़ा नीच है या, इतना बड़ा छिनरा और नीच है या। अरे भाई, अरे, काका उठावा तनी आराम से। का भले, का भले, का भले, हाँ? ए कक्का, आ? तू कुकुर जियाए है का? हाँ, हाँ, क्या हो? अरे राम रे राम, रपटाई ले रे, करवा को काट ले तन्नी से। गड़िया, गड़िया इतना नोचस ना। अरे वो धरवाई करे तन्नी से भागा। बस, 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 बस। सही करे सब। तै बहुत गलत करत है तबे। हाँ? तै हमरे पतोहू साथे व्रत रखे वाली बात के तबे कुकुर काटे से। ए कक्का, उल्टा सीधा जिन बोला, हम एक ही जाते हैं। हाँ, हाँ, जो निकल, भाग, भाग। ओए लड़ियवा सियार निकला। अरे कहाँ? हाँ? लड़ियो सियार ना सुना भौजी, का? चला, हमें पहुँचाए तब तनी हमरे घर। ए, नहीं। कहाँ पहुँचाए देही? हमरे घर। ये किसन तो नटाई में फांसी लगाए हा। ए, हथवा टूटा है ना। ए! भाग, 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 निकल, निकल। ए, ए, आ, आ, आ। एक नंबर के फूहर मनई है। ए पतोहू, ओकर चक्कर छोड़ तू नहीं, तू हमरे चक्कर में पड़ा। पूरा गाँव में ना तोहरे जैसन पतोहू हमें केहू ना दिखात है। अब तू जाबा तो ओके गोजी डंडा या चप्पल या हाथे से मारे के पड़ी, बतावा। हे पतोहू, मान जा तू, हम तो बस ये इतना कहे चाहती। हाँ। ई बार करवा चौथ हमरे इधर भूख जाते, मजा आए। तोहरे लिए, तोहरे लिए, तोहरे लिए भूख जाई, तोहरे लिए, हैं? पतोहू यार, काहे इतना गरम हो जातू यार पतोहू? अरे। तोहरे लिए भूख जाई। आवा। अरे भाई। आवा। अब भुखवा जाई। ना दिग्गाड़ छिनराव नहीं ते। बुढ़ाई गए इनके, इनके लिए करवा चौथ। पता न कितना बही और जवान है और पता कितना जी है। पतोहिया तो हमरे बिना लागत है न भूखी अब का। अरे हाँ, गजोधरा के मेहरारू के लगे चली, उसे कही के जाना उ हमरे बिन भूखत। अगर वो हमरे बिन भूख जात तो मजा आई जात आज। चलत है, देखी भूख ले तो मजा आई जाई आज। ई का करे? अरे भैया। कैसे पकड़े जात रहा? अरे पतोहू। बाहर छिलेपन जाए ना, तू कितना बड़ा छिनरा है यार। पागल नहीं, ए बकचोद। पतोहू, कहाँ यहाँ तक मारत पीछे है पतोहू? तू मतलब यहाँ तक पीछे करकत आ गया? अरे हैं? पतोहू, हम ही कहत रहे ना। हाँ। हमार पतोहिया ना, हाँ। व्रत, हमरे बिना व्रत ना रखत हो। ई बिना हम सोचे तू हमरे बिना व्रत रख दे। वो बताओ, तोहरे बिना व्रत रखे कि अपने आदमी बिना रखे? उ सही तो छिनरा एक नंबर के है। आखिर तू अपने आदमी के मारू है इतना, हैं? तब तो पहले वो तू सोच ला कि जब अपने आदमी कितना मार सकी था कि तब दूसरे कितना मार सकी था। अरे पतोहू, ऐसा उनकर तो एक दुई तोरे है, तोहर पूरा तोड़ दे चारों, ऐसा चारों। जिन करा पतोहू, बस एक बार, बस मालूम हो, खाली हमरे बिना ना तू 5 मिनट बिना व्रत रखू बस। खाली इसे तू जाबा कि मार खाबा? खाली हम ऐसे चरनी में एक बार देख लू बस। बस पतोहू, चल, इतने चल, देखाइबा। हाँ। रुका, अबे देख लेते हैं। बस, हाँ? अबे देख लेते हैं। हाँ। इतने मन से। अरे भैया, अरे भैया, ए पतोहू, अरे भैया, ए पतोहू, पतोहू, मारा जिन पतोहू। लकड़ी तो समा, अरे, आवा, नहीं, आवा, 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 आवा। राहु नहीं थे। इनका बुढ़िया मर गई तो इनके बिदा हम चली व्रत रखी, अपने आदमी बिदा मनई रखत, इनके बिदा रखी। छिन राहु नहीं थे।